जानत हो? देखा हमार भाई, गाँव सड़वाइन इतना सुंदर बा, इतना सुंदर बा ना। अच्छा। बतावत है, एक बार तू पूरा गाँव अगर देख लेबू हमार, तो कबहू हमरे गाँव तू भुलाबे न करबू। अच्छा। हाँ। दिखाइए। बतावत वैसे हरियाली तो काफी अच्छी है यहाँ की। क्या बात है भाई। का रे? मार फटकार के भाई। सड़ुआइन है, काहे के? जान मार रहे हैं। केकर सड़ुआइन है? खलीफा भैया के। खलीफा भैया के सड़ुआइन है भाई। खलीफा भैया के सड़ुआइन तू लेके घूमत है? हाँ, का भा? भाई, वीडियो बहुत ही मजेदार होने वाला है भाई। आप लोग वीडियो को फुल वॉच करके देखिए भाई। अगर वीडियो पसंद आए, लाइक, शेयर, सब्सक्राइब और वीडियो को शेयर जरूर करिएगा। और वीडियो कैसा भाई, कमेंट में जरूर बताइएगा। वीडियो बहुत फुल मजा होने वाला भाई। सही है भाई। अगर वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करिएगा भाई। क्या बात, वीडियो में बहुत मजा आने वाला दोस्त। का हौ? का कर रहे? का करी, बैठी उठी ना, सुरतिये मले से काम होए का? वो कहाँ गए सड़ुआइन? बाटिन घर में लेटी हैं। भाई बीवी से पूछ रही, मेरी सड़ुआइन कहाँ गई भाई? का, कौनो काम बा का? हाँ। बहिनी। बुलाइस भाई बहिनी को। यहाँ आओ तो। लो भाई, बहिनी भी आ गई। बैठ जा यहीं। बैठा भाई बगल में। तुम्हें यह समझावत है ना, जे दिन रहू ढंग से रहू, और कहूँ जाऊ जिन, हमरे गाँव के लड़कियाँ सारे बहुत खराब हैं। जे दिन रहे सही से रहे, हमरे कौनो संगे जाऊ जिन। खराब भाई। एक हफ्ता कहाँ जात बाटे घूमे, बतावत हा, समझावे बैठा बिचवा में तहीं टपक परत है। हाँ, समझाए रहा है। बिचवा में तहीं टपक परत है। अपने घरे वाले के समझाओ, हमार बहिन समझदार हउवे। हाँ? भाई, इनके बहिन समझदार है भाई। कौनो 9 डिग्री होए ना, समझे तई। केस 9 डिग्री? हाँ। इज्जत से बोलत है। इज्जत से बोलते ही है। हाँ। इज्जत, उहे समझावत है। एका ना जानत हन कि नहीं समझावत है भाई, समझाने के हक है भाई, समझाएगा ही। ये करे खुद तब जौन हवे, ई बदे बुलाए है, घुमावे बदे। घुमावे बदे नाय बोलाए है, सबके शौक होत है कि बहिन आवे नैहरे रहे। हाँ, तो शौक होत रहे, कौनो दिक्कत ना है, बाकी संभल के रहे, कतहूँ जाए जिन। सही है भाई। दूसरे गाँव में आए हैं। संभल के रहा भाई, दूसरे गाँव में। कौनो लड़कन के संगे घूमे टहरे जिन, केकर बेइज्जती होए? केस बेइज्जती होए? काहे ना बेइज्जती होए? हम सबके नाई होतिन का बतावत हा? सबके घूमत है। मैं कहीं नहीं जाऊंगी जीजू, वो तो छुट्टी था तो 4 दिन के लिए चली आई। घूमने थोड़ी ना आई, वो तो दीदी से मिलने का मन कर रहा था तो दीदी बोली चली आओ मेरे यहाँ पे। उहे त हमहू समझावत हई, लेकिन ये ना अपन जबरदस्ती बतियावत है। हम जबरदस्ती बतियावत है? जबरदस्ती बतियावत। हर दफे उहे उल्टा बा। क्या बात है? जे दिना रहा ढंग से खाए पिए और कतौ जाए जिन। सही बात है भाई। कहाँ केहू साथे जाता ही बाटे ही। चली जाए तब ठीक बा। कहाँ चली जाए? घूमही। केथा बदे जाई घूमे? तब ठीक बा, हमें जात है काम देखे, आपन समझे तई। आपन समझे। हाँ, तो जाता काहे ना? जो आपन देख हुई। हाँ, जा। ये आया है ना, बहिन, आपन देख। हमेशा जब आइए तब करकराते ही रही। ये देखा बहिनी हो, ई जानत हऊ, हमार घर दुआर बहुत नालायक बाटे। ये देखत हऊ अपने जीजे की हाल बाटे। ये कायदे से रहा खा, हमार सबे की इज्जत बचाओ बहिनी, केहू से कौनो उल्टा सीधा बात ना होइ पावे, जानू। क्या उल्टा सीधा बात होगा? घूमने आई हूँ, 2-4 दिन में चली जाऊंगी फिर। अरे देखत हऊ, समझत हैं रच्चो, जैसे हमार नैहर रहा, घूमी टहरी हम सबे, वैसे सोचत बाटी है, लेकिन नाई घरे दुआरे मिले। घरे दुआरे ई सिटी नाई बाटे। नहीं है, वही बात है ना, गाँव में इतनी आजादी नहीं मिलती। दीदी देखो, मेरे सिर में खुजली हो रही है, पता नहीं क्यों। चला वहाँ पहले काम धंधा कइ ले, एकरे बाद खाली टाइम हेरी थी, चला। जा भाई, पहले काम धंधा करा। भाई, वीडियो बहुत बहुत मजा आने वाला है भाई, वीडियो का तो लास्ट तक देखिएगा। कहाँ गए, दिखात ना अभी। एक लखेड़ा आ गया। सुनते रे? कहाँ गए? कहाँ गए भाई, बुलाओ। ये हरामखोरवा पता नहीं कहाँ रहत है। ले भाई। का करत रहे घर में? कुछ काम रहला, करत रहनी है, खाना वाना बनावत रहनी है, बोला। खाना बन गया? घर में खाना बनावत रहे। चला खा ले। खाना भी जरूरी है भाई तो। का का बनाए हैं? दाल, चावल, रोटी। दाल, चावल, रोटी बन गई। पनीर का सब्जी। चल निकाल। चला भाई, चला अंदर चला, खाना देखा है। सुना ना। हाँ? हाँ, हमहू के जाए के मन करत रहल कहीं घूमे खातिर। तोर दिमाग भाई, तुम्हारे साथ भी हुआ है। अच्छा चला, दिमाग ना खराब, चला, चली जी, चल, चल, पहले हाथ छोड़, चलत है ना? हाथ छोड़ के चला भाई। अरे जी, ई का भयल बा? तै छोड़ पहिले, काहे छुअत है हमके? भाई, कुछ गड़बड़ हो रहा है। हम तोके ना छू सकत, तोहर पति देव छू ना सकत है? तोर दिमाग खराब बा? बताई, ई केउने का नाम बा? ले भाई, मार पड़ा था का? जा। कहत हई, तोके ना समझ में आवत है? हाँ? मार हो गया। ना समझ में आवत तोके? कॉमेडी वीडियो भाई, गलत वीडियो नहीं। बताए तोके। बहुत बढ़िया वीडियो है, कॉमेडी वीडियो है, मारपीट के वीडियो। तोके कहे हमके मत छुआ करने, केतना बिन छुअत रे तई? हाँ? के मरले हरे नदी हाँ? करे? देखा भाई, झूठे के मारा मारी। बोल, बोल। हाँ? बताओ, 10 जने तई बतियाबे और एकरे बाद हमरे लगे उबे तई। हाँ? लोग समझिए। तोके ना समझ में आवत, कह दइया हर के ना कि तोसी हमसी ना मतलब बा। ना मतलब ठीक बा, लेकिन काहे मरला? काहे मरला? हाँ? काहे मरला? करतब ऐसे बे। तबई मारे, तबई मारे, और मारब, और मारब तोके। हरामखोर। अब हम एको क्षण रहब ना, अब हम जा भाई, खाना वाना अब ना कह दइए, एके समझाई, मानत नहीं। ले। हाँ? एक से सवा तैं हमरे ऊपर हाथ उठउबे? हाँ? हमरे ऊपर हाथ उठउबे तैं? बोल, बोल कैसे? जब, हाँ? हाँ, तोहका हम मारी डालब। हाँ? बोल। भाई, कॉमेडी वीडियो है, आप लोग रिएक्शन में मत लीजिए, कॉमेडी वीडियो है, कोई मारा मारी और कोई गलत वीडियो नहीं। एके हरामखोर के। शादी करा के नदी के गाड़ा से हमार जिंदगी बर्बाद कर दिहला हमार माई। पता ना ई डाइन कहाँ से आई है, बच गए हम बियाह कइके, हरामखोर नहीं ते, हाँ? हरामखोर नहीं ते। और आज के बाद ना घरे मत रहे तई, कि त तहिन रहबे, कि त हमहिन रहबे। सच में नहीं मार रहा है, झूठी झट्टा के मारा मारी हो रहा है भाई। मुँह मार के चल गए। कौनो कसूर ना रहे, का कइले रहनी एकर कि हमके इतना मरला है। ये कोई गलत वीडियो नहीं है, कॉमेडी। पति के नाम पे कलंक है। हमार माई बाप तो हमके ये घर में शादी कइके हमार जिंदगी है बोर देने। अब का करी, अब जात ही, जात ही उ दीदिया से पूछम अपने पति के का कइनी जे उ के माने लगा। हाँ भाई। अब जात ही। बुढ़ा गया भाई। का बताई बाबूजी, मार के उ नदी का गाड़ा चल गया। आय? मार के चल गया। नहीं में। खाना निकाले रहे और बोलनी है, "खा ली जी।" तब तक केहू का नाम लिखौले, गोदना गोदवौले रहे केहू दूसरा लड़की का नाम। हम बोल दिए तब भाई मारे हमके। भाई, गोदना के चलते में इतना व्यवहार। सवतिया ना, हमरे घरे के भगवान, हम कहिया ले रहब, कहिया ले जियब। किधर गए घोड़वा के सरवा? बाबूजी, मत चिल्लाई बाबूजी, हमार तो किस्मत ये फूट गई। आज सारा तू पहले हमसे फरिया ले। हाँ भाई, बुढ़ा तैयार हो गया, पति के पीछे उधरे गए नदी गाड़ा हमके मार के। ए घोड़ा के सार पगलाइ बाबा, कुछ नाहीं, हम्मा लागत बा, हम्मा अपना ही गोदिया उठावे पड़ जाए कौनो दिना। ते पहले खड़ी हो, अब ते अपन है मुड़ी तो, जरा से शर्म नाहीं लागत, अब का बात रही रे, के हमने लफड़ा भा। केथे बिना लफड़ा कुछ बदे ना, बस हम पूछ देनी है कि केकरे नाम से गोदना गोदवले हवा। खड़ी है यहाँ। अरे पहले बतिया हमें बताओ। बाबू पहले सुने। हाँ। एके हमरे आँखी के सामने से हटाई दे, नहीं तो हम बतावत है एकर का दशा करब ना। ले, ले, ले। मरबे। आज हम एके मारी डालब। आज तोर काल काई के रहा। आज मारब तोके। खड़ी रहो, खड़ी रहो, खड़ी रहो पहले। आज मारब। खड़ी रहो, पहले खड़ी रहो। पहले ई बताओ, का बात है, पूरा हमें बताओ। ई ना, कतौ समाइत बाबू, एके रोमांस सूझी रहत है। बड़ा जाने कुल बतिया आराम से बोल जात है। 5 साल के दिन हो गए, का हमके प्यार देला? हाँ? दिन भर त रात भर कमवे करा, कमवे करा, का करी? ते प्यार बिना कुल लफड़ा चलता है महाभारत। प्यार के लिए महाभारत चल रहा है। करे सारे 5 साल कॉमेडी वीडियो एक बार 10 बार होता है, कॉमेडी वीडियो आप लोग हल्के में मत लीजिए। आज 5 साल हो गए, आज तक कभी बाल बच्चा ना भई ना। तोहरे में कमी हौ, केकरे में कमी हौ? केकरे में कमी बा, हम ना समझ पावत है। एकरा में कमी बा, एकरा में। तेरे लिए बा हमके? हाँ, रे आई, रे आई, रे आई। अब हाँ। रे आई। तो ना, हम ही के पहाड़ जा, हम ही के पहाड़ मर जाए घोड़ा के साथे। रे आई। पैदा कैसे पढ़ाई लिखाई इतना बड़ा कैसे, आज हम ही जौन हम ले लट्ठा। 5 साल में एके साथे तै सुख ना दे, तै हमें पहले ना बताई सकत रहे। हमें का मालूम है, पहले शादी के पहले तो लइका छक्का बा। छक्का बा भाई। छक्का है? हाँ? अरे, छक्का है? ऐसे काहे ना, बहा बताई, ऐसे ना, बहा। भाई, इसका बेटा छक्का। का बतिया हुआ, मत बताओ। एके हम ना रखब। आय? हाँ। काहे की? ना रखब भाई, ना रखब, तुम्हें फंसा दे। रखबे काहे के? पटौले हुए दूसर, रखले हो दूसर, एक तो हमके काहे रखबे? ना रखब। अच्छा, तै नौटंकी फैलाए है दुल्हनिया। हम अपने माई बाबूजी से कह देले कि अब हम ना रहब। हाँ, तै जिन रहो, जाने, तै जिन रहो। ऐसे ना जाई तोके छोड़ के, तोके राहरी का दाल और गेहूं का रोटी खाए खातिर छोड़ के जाई? तै जाबे। केस ठोकब, केस। केस तै जो, जौन तोके करे को कह दे। अरे कह दे। हम ही पुरनिया मनई, अब जाई हम केस लड़बै। ए, तै झलक, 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 झलक। झलक, एके हम देखे नहीं चाहित। झलक। हरामखोर के। हमार कहा हरामखोर बोलत है। पहले सुने दुल्हनिया, अब प्यार मोहब्बत प्रेम से कइ जात है। भाई, और ससुर लगे तू सब जनवाई देत है, और तै पूरा गाँव सुनाई देत है। हमके मत सिखाई, अपने बेटा के सिखाई, अपने बेटा के, है ना, पुंसकवा के। और देख ला, देख, अब हाँ इनके फाड़ फेंक देबै। फाड़ के फेंक देबै, आज तू खाली हमरे मान सम्मान पे दागी लगवावत है, जवन हम मोछ टाइट कइके टहरत रहे मार्केट में ने, आज यहाँ लग, आज हमार पगड़ी गिर गई। 5 साल हो गल, 5 साल से हमके मारत है, गरियावत है, लेकिन केहू बड़े देख के बोले भर के आ कि हमार बेटा ऐसन काहे करत है? एकर करतब ना सही बा, चार जने से बतियात ही। नपुंसक कैसे, कैसे कहत घोड़ा के सारे? अब यही पूछतन ना। अरे, ई नपुंसक है। हाँ, तब बता तक बाल बच्चा ना पैदा भई ना। ऐसे, ऐसे ही रहा। ए भगवान, हमार एक तै सारे यहाँ पहले हट जो, जो, कटे बारू सारू पी के आओ, तै यहाँ से हट जो, जो, तै हट यहाँ से हट। और एके समझाई दे, हाँ? हाँ, तै 10 मिनट में यहाँ से हट। का समझा दे, का समझा दे? एके यहाँ से हटाई दे, हाँ। हम कहा थे, तै यहाँ से पहले हट जो। नहीं तो तोर मूड गरम बाटे, इस समय तै हट जो, जो, हट जो। तू पहले भाई फंसाई दे लिया एक तू बस। फंसाई दे हमके। ससुर, पहले तू न तोहार जवानी जनात, न बुढ़ाई जनात, पगड़ा बांध के जैसे सरवा पागल। करे हरामखोर, तै टांडा से आई है, जौन हउआ ई पूरा एकदम हिलाइ के धइ देबे का है? हाँ भाई। 5 साल से जब तैके कौनो सुख ना दे, तोके हमें तैके बतावे चाहत रहा ना? आहा, तो उन लोग के मालूम ना रहा? आय? ना मालूम रहा कि हमार बेटा नपुंसक बा? ऐसे कैसे मालूम हो जाए? बहुत बतिया बेटी का जिंदगी बर्बाद करे में लइका के मइया बाप का हाथ है। तै अपने माई पहले बुलाओ। हम के कह देबो, बतावत है, हम नपुंसक है कि नहीं, तब हम बताई माल के कैसन बा। बाद में बात होई। हम अपने माई के बुलाई? हाँ, बुलाओ, समधिन के बुलाओ, हम बतावत है। माई के बुलाई। चल यहाँ से हट, जो चल यहाँ से भाग, चल तै हट, तू अपन कौनो काम धंधा देख। भोगा कहीं का। अरे बाप रे बाप, एकदम बतावत है, हिंदुस्तान में ऐसन परिवार केहू न मिला हो जैसन हम। हाँ, पतोह अपने आप के बाहुबली, लड़का सरवा अपने आप के बाहुबली। अब हम कहाँ जाई, हमरे कुछ समझ ना आवे भगवान। चल है खलीफवा कोरी हमार 500 रुपया दे पहले दे हम बीड़ी सूटी के। सरवा कवा, ई कुल का बाहर न जिए न देखाई। एकदम आफत मचाई देन। ए खलीफा, खलीफा। भाई लाठी लेके आया, खलीफवा। पैसा लेने। के बा? केहू खाई पता ना लागत बा। के बा? का भरा? बात है, उ पतोहिया खलीफवा नाई बाटे? नाही बुढ़ऊ, बाटन त खलीफा नहीं है भाई। कहाँ गए? उ गहन कामे बिदा पता लगावे। कामे बिना। अरे हमार 500 रुपया ले हन, कहिए दारू पिए बिना तनके देवाई दे तू ना। भाई, 500 रुपया ले दे दिया बुढ़ऊ। अरे ले भाई, गोड़ छू के पाला। के है दुल्हनिया? हमार छोटकी बहिनिया हउवे बुढ़ऊ। आय? इधर आओ, इधर, इधर, अरे बप्पा, इधर आ अरे भाई, बप्पा। इधर आ, इधर। तो छोटकी बहिन है? हाँ। नहीं? हाँ, छोटकी बहिनिया हउवे। कसम से? कसम से बुढ़ऊ। अरे, ई तो बहुते सुंदर बा भाई, ऐसा लागत जैसे प्लास्टिक के गुड़िया रे। देखा बुढ़ऊ, प्लास्टिक के गुड्डा लागत बा। नहीं, अगर हम नजर लगाई तो हम ही झरबो करब ना। अच्छा। करे नहीं, मुझे नजर नहीं लगेगा। हाँ, ना लागे। के पढ़ा थे बिट्टी? मेरा? हाँ। बीए फाइनल ईयर सर, हो गया। के में? बीए में मतलब 13वीं। 13वीं में पढ़ा बाप रे बाप, तो बहुत पढ़े लिखे बा भाई। ते बियाह उआह होइ गया कि नाहीं भाई? अबहीं नहीं? अभी और पढ़ाई करना है आगे ना। अरे बाप रे बाप, अगर एक्कौ लड़के सारे कवन पैदा करे रहा होत, कहे हम अपन पतोह बनाई। क्या बात है भाई। अरे का बुढ़ऊ, का अनेक फाना? लेकिन एके जौन है दुल्हनिया, हम तो कहबे जौन हम अपने गाँव में ही कतौ देख कौनो बढ़िया लड़के कराई दे। अरे वो शहर में शादी करे आपन। आय? भाई, अगर पढ़े लिखे होते तो ये अपन पतोह बनाते। लाइट नहीं रहता, बहुत गर्मी। अरे लाइट का जवन हउए पंखा का हवा लून निहुर के अपन हिलाउ डोलाउ फर्स्ट क्लास हवा लागे। वो सब हम लोग से होगा ही नहीं। हैं? पंखा वंखा हम हवा ना लागे भाई, क्या बात है, बहुत बढ़िया। तोर गलवा तनके छुई रे। नहीं। ए बुढ़ऊ के दोस्त, तू बौरान है या? हमार काहे मतलब एकदम जैसे शीशा के नाईं चमकता रे। शीशा के नाईं चमकता। शीशा के नाईं चमकता का भा? हैं? सठिया गए हैं क्या? अच्छा, बोल, खलीफा बा ना जब? नहीं। खलीफा नहीं के भाई, खलीफा। हमार 500 रुपया कहिए ले रहा दारू पिए, काहे हम दे देब दादा दहेज नहीं। अब हमरे घरे जवन हम महाभारत फैली बा। तो का करी बुढ़ऊ, हमसे पूछ के दिए रहा, कतो मिली कह दिए ना, चला आया संझा कहीं। अरे बाप रे बाप, एक हमार तनके हमरे पतोहिया बेटउकन के कुछ समझाए दे तू ना, जिए ना देत हन। का भा बुढ़ऊ? अरे नरक फाने हन, जवन मार, जवन झगड़ा की क्या बताई। भाई, झगड़ा झगड़ी हो गया। लड़किया बाटेन तहार, अपने लड़किया के संभारा। अच्छा, जा, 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 घर में जा, जा। चला। बात है दुल्हनिया। हाँ? जा भाई, जा, घरे जा। ऐसन का कपड़ा झपड़ा पहिरे गाँव जिन डोलाए ने बवाल हो जाए। भाई, ऐसन कपड़ा पहने हो तो गाँव भाई बवाल। फैशन से जाए, भाड़ में जा। अपन काम देखा, पुरनिया मनई जब हमसे ना रह जात बता। तो जवान मनई कहाँ से रही? हाँ। गोरू के पानी पियावे के बाटे है, दुनिया के काम हमरे जिए के, एक्कौ दाईं हम खाली नाई पाई। बहिन बाटे हमारे, एक्कौ काम ही नाई करते, ओकर आदत ही नाई बा। हमहिन चली कुल काम करी। पनिये भाई, वीडियो बहुत पुराने है भाई, कॉमेडी वीडियो है, बहुत मजा आएगा। वीडियो अगर पसंद आए दोस्तों, आप सब्सक्राइब, लाइक और वीडियो को शेयर जरूर करिएगा। केतनो करत रहा, दिन रात खटत रहा ना, लेकिन काम ओराई वाला नाई बाटे। का करी? भाई, अभी अब पानी गेहूं धोवे के बाटे है, झुलवावे के बाटे। दीदी, का करत? लो, उसकी पत्नी इसके पास। अरे नाई, उ थोड़ा शहर के पड़त ना, काम धंधा नाई करते, तो हमके पनिये जाई भैंसी के पिया दी, पियासिन हउए सुबेरे से। हाँ, तो काम वाम से फुर्सत होकर तो हम तोसे एक बात कर चाहत हैं। बोला बहिनी, का बात बा? बोला बहिनी, का बैठ के चला बात करे। आवा, आवा, त पनिया हम वहीं डाली थे। जा भाई, घरे बातचीत होई, का बात बा? देखत है कैसन बहुत भचके भचके चलत हऊ। मारपीट की। बताई दीदी, वही समस्या के समाधान खातिर आए हैं। बैठा। कतौ गिर उर गए रहू का? ना दीदी, ना। हाँ, कैसे घाव लग गवा तब? का बताई? का? ऐसन मुखो कौना शादी हो गएला। बहुत मारला, बहुत मारला। काहे के बहिनी? झोटा ओटा उखाड़ उखाड़ के मरला नदी का गाड़ा। देखिए भाई, गाँव गाँव के यही कौनो गलती उलती कर रहू का? कुछ गलती उलती ना। जान ये भाई, 5 साल हो गए, अभी तक हमने के औलाद ना सबक होता है, वो सबक सिखाने के लिए वीडियो बनाई गई है भाई। ई तो बस जनता बानी और गाँव पूरा जानत बा। तो हम इतना हम उसे कहनी है कि तू काहे हमसे प्यार ना करला, 5 साल से आदमी का सुख ना पौनी दीदी। ले भाई, 5 साल से कुछ नहीं। तो काहे नहीं कबो जिक्र नहीं करे के? जिक्र करत ही, माई बाबूजी कहत हम कि अब वही जगह रहा। का करबू हे बहिनी, माई बाबू जहाँ बियाह कई दही वही तो बितावे के पड़बे करे। ई नदी का गाड़ा हमके खूब मारत है, खूब मारत है। नदी के गाड़ा भाई, तोहार किस्मत खराब होई गवा बाटे है। हाँ, हमहू के ऐसे हमहू आए रहे जानू, हमरो भतारे ऐसे मारत गरियावत रहन। दीदी, कुछ उपाय बतावा, का करी? कुछ उपाय बताओ भाई, का होई आगे चल के? लेकिन करबू कि नाय बहिनी तू? करम जरूर दीदी, जल्दी बतावा दीदी, जल्दी बतावा। हम तोहार गोड़वा धो के अरे नहीं, नहीं, गोड़वा हमार धोई के जिन पिए, देखा हम बतावत है, सुन ला, अगर तहारी मन कहा तो करू, ना मन कहा तो जिन करू। हाँ दीदी, हाँ। चली जाऊ उहीं तिरवा, जानू? हाँ दीदी। उ तिरवा रहत है, नेखे छिनरहवा बाबा। ले भाई, छिनरहवा बाबा के पास जाना। जाबू ना, तोहे आपन गरा दशा बतैबू, तोहे निहुर के झार दइही ना। अच्छा। तोहे एक खे इतनी बड़ी दवाई दइही। अच्छा। उहे लियाए के अपने आदमी के पानी में घोर के पियाए देबू। तोहार हर बात माने लगही, तोहार सेवा सत्कार करे लगही, जान ला तोहार जिंदगी अमर होइ जाए। ई बात रहले दीदी, त काहे ना पहिले बतौलू? हे बहिनी, कबहू हमसे पूछबे नाहीं करू त कहाँ से बताई हम? का थे दीदी, तू आजमाए रहा का? हाँ बहिनी, अजमाए रहे, हमहू परेशान होइ गई रहे, का करित, हमहू मारत पीटत रहन है। जब आवे गरियावे लागई, सुनत सुनत एकदम हमार जीव उबियाइ गे, जानू। का करी दीदी, सास ये तो वो ताना मारत हिया, कहत हिया बाझ हो, सब बनावत हिया हमें। बहिनी, नंद बाटिन, सास बाटिन, यही कुल बिदत बटबै किहिन। अगर एक साल से दूसरे साल जहाँ भा लड़के बच्चा नाई भएन त ताना मेहना सब मारे लागत। जब लड़का बच्चा ना होई भाई, त आदमी ताना मारता है यहाँ पर। हाँ बहिनी, सूझ त गवा। पैरवा सूझ गयल बा। भाई, सूझ गया। अरे भगवती गाड़ा, ओके कहा ना एक आख लाठी उठाए कमरी समरी तोड़ दू। ए बहिनी, जा तू आपन उपाय कइलू, हमहू तनी पनिये डाल दी अपने भैंसी के, नाहीं तबे चोकरई लागे, पियासी बाटे, जानू। ठीक बा दीदी, ठीक बा दीदी। दीदी, सच में हमार काम हो जाए? हाँ, हाँ, तहार काम हो जाए, जा। ठीक बा दीदी। जा। दीदी, सच में? हाँ, हाँ। उनके माने लगी है ना? हाँ, मनही एकदम। जा, चली जा, ऐसे। अब राम भरोसे दीदी, अब तोहरे भरोसे दीदी, अब हाँ, जा, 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 हो जा। आई हैं मुँह उठाए के दीदी के लगे, अपना 72 जगह मुँह मारत रहिन, आई हैं हमें दीदी उपाय बता देते, इनकर भतार मारत है तो हम का करी? जाए अपन हुई मार सहा। साउथ हीरोइन जिंदाबाद। ले भाई, छिनरवा बाबा बैठा है। बॉलीवुड के हीरोइन एकदम जिंदाबाद। गाँव के छिनार भौजाई, उन्हन एकदम सबसे ज्यादा जिंदाबाद। आ गई भाई छिनरवा बाबा के पास। अन बन करियवा। बाबा जी, बाबा जी। बाबा जी, बहुत बढ़िया समस्या बा बाबा जी, हम का बताएं अब। कौन है रे? समझ ना। भाई, बाबा जी के पास आया, बाबा जी अभी कोई समाधान बताएगा। आगे आओ, इधर आ। सामने आओ भाई। यहीं बैठ, यहीं बैठ, यहीं बैठ, यहीं बैठ। कहाँ से आवत है? चिमनिया से आवत ही बाबा जी। चिमनिया से? हाँ बाबा जी। का दिक्कत बा? बाबा जी, बता ना सकत ही, इतना खराब दिक्कत बा ना, हमार जुबनिया लड़खड़ा जात बा कहे खातिर सब करे से। अरे, तैं हमें नाहीं जनते, हम हई छिनरहवा बाबा। अरे भाई, कौन बाबा? छिनरहवा बाबा आ गया। कौन बाबा? छिनरहवा बाबा। हाँ, छिनरहवा बाबा, जेकरे साथे साथे छिनरपन करे, वो आज तक हमें याद करत है। देखिए, का समस्या होता है, बताओ, टेंशन एकदम खोल के। बाबा कहत रहे ना, हमार जौन पति हवा ना, हाँ। उ शारीरिक सुख ना देत है। आय? हाँ। भाई, अभी चौकंदर है ये। शारीरिक सुख तय ना पावत है? ना। वाह। मतलब मउगा भतार पाई है का? हाँ। कितना दिन भा शादी भए? 5 साल हो गया। हो गए। 5 साल? हाँ। 5 साल से माने अपने आदमी परानी बिना तय रुरुआत है। हाँ, एकदम। दीदी रहनी एक ठे, उनसे पूछनी है, हाँ। तो कहनी है कि छिनरहवा बाबा केन जा। हाँ भाई। नहीं, नहीं, त एकदम टेंशन नहीं ले, एकदम ना। बहुत सही जगह तय आई है। बाबा, एक ठे बात अउरी बा। का? उ तो ठीक बा, लेकिन मरतो गरियावत बाना, बहुत ज्यादा मारत हैं। अभी काल्हे के मारे हैं, देखिए यहाँ फूलल बा। क्या बात है भाई। निहुराई के मारत हैं कि सुताई के कि खड़ा कराई के? नहीं बाबा, एक ठे मोट ठे लकड़ा रखे हैं, वही से मारत हैं और झोटा कबार कबार के मारत हैं। अच्छा। हाँ बाबा, देखो। ये बात है भाई, ये मारा मारी चलता है। कुछ ऐसन करा, कुछ ऐसन जादू मंत्र। ले भाई, जवाब पे उठी। हमार पति हमके माने लगा। टेंशन जिन ला। हाँ बाबा। जेकर जेकर भतार जेके नाई मानत रहा, हाँ। जवन जवन अंतर मंतर देहने बतावत है, ओकर भतार नाई, गाँव पुर सब ओकर ऊपर दीवाना हो। क्या बात है भाई। बाबा, हमरो ऊपर कुछ ऐसन कृपा करी कि हमरो भतार हमरे पर दीवाना हो जाए। तो माने खाली भतार तोरे ऊपर दीवाना हो, पूरा गाँव? इच्छा हो पूरा गाँव? पूरा गाँव। हो जाता, बहुत अच्छा लगे। अच्छा, पूरा गाँव? पूरा गाँव भाई, ठीक हो, ले। ठीक हो। उड़नबाज चिरई हो तू। आय? ना बाबा, उड़नबाज ना बानी। ना, ना, पूरा गाँव के दीवाना, कोनो बात ना है। बहुत ले जाएगी। तो ओकरे बदले में अगर ई कुल करब त हमें का मिले? हमें का मिले? मतलब काम के दाम का मिले? कुछ देवे लायक ना बा। भोरनाथ, तोहरे पास ऐसे में बहुत कुछ बा। दुनिया के दौलत न पाए जवन तोहरे पास इस समय बा। बाबा देखा, हमार पति जवन है, वो हमके प्यार देता ना, दूसर दूसर लवंडिया से बात करत है, उन्हन के सब पैसा, धन दौलत सब लुटा देत है। तू टेंशन जिन ला, एक बार हम जहाँ जुठारे, टेंशन जिन ला। माने हम आपन मंत्र छोड़े, तहाँ एकदम राम बाण की तरह जाए। अच्छा बाबा। शांत रहा। तो बाबा, बतावल जा, का करें हम? हम बतावत है। सास एकदम कलटाइन मिलल बा, कलटाइन। माने झगड़ा हो? कलटाइन मिला बा भाई। झगड़ा करत है। आदमी संतुष्टि ना बा। ना बाबा, ना। परिवार में कलेश। जब से आईनी बाबा हम, तब से शारीरिक सुख कबो पइबे ना कइनी। तो शादी के पहिले कौनो चक्कर कौनो लवंडा से रहा? कौनो बहुत रहा लवंडा से भाई, रहा होगा। ना। ना, शादी से पहिले चक्कर ओक्कर ना। सही बताओ, झूठ जिन बोलो। झूठ ना बोलत ही बाबा। देखत है, हम देखत है। सही बताओ भाई, एकदम तोहार समस्या हम एकदम दूर कर देत ही। समझे ना आवत है। 3 हफ्ता हमरे यहाँ आवे के पड़े। 3 हफ्ता ठीक बा बाबा। वो नाइट में, मान ला दिन में आई हो, अगली बार तो नाइट में। बाबा जान जाए, बहुत मारे लगी। अरे वो कैसे जान जाए? नदी का गाड़ा बहुत मारे। शांत रहा, शांत रहो, इतनी देर से आई के देखो। का नाम हो तोहार? नैना। नैना के ऊपर भरी जवानी में बड़ी परेशानी बा, इनकर भतार नहीं मानत नाई बा, इनकर इरादा बाटे पूरा गाँव इनके ऊपर फिदा हो जाए। शादी के पहले आंसर केहू चक्कर राख नहीं आए। सही बताओ, याद कैलू? ना रे। शादी के पहले केहू चक्कर नाई रहा, लेकिन ऐसे में इनकर इरादा बाटे कि गाँव पूर में जितना आदमी बाटे सब इनके ऊपर दीवाना हो जाए, सबसे इनकर चक्कर हो जाए। यही ना? हाँ बाबा, हाँ। ले भाई, हो गया कल्याण। बाबा, ये मिर्चा का करे खातिर रखले बा? सब्जी उब्जी बना लगा बाबा? अरे शांत रह। पहले शांत रह भाई, पहले बात सुने। अरे आवा, आवा, जल्दी। बाबा, नेबुआ दे देता ना, तब घोर के पी लेता। अरे, घोर पागल है का रे? आए अपने भतारे जो ना, वो उपचार पूछे ते घोर के पीबे नेबुआ। हम लवंगिया देता बाबा ना, दतवा दर्द करत, दवा लेती, दतवा करे। सुन पहले। हाँ। ले हाथे में। ले। मुट्ठी बांध। मुट्ठी बांध भाई। इतनी बेर से आइ के देखा, जवन हउवे एकर भतार एके नाई मानत बाटे, एकर सास जवन हउवे एके डाहत बाटे, एकरे मन में जवन हउ गलत पाप जवन हउवे छान बाटे, एकदम छांगटा बने चाहत बाटे कि पूरा गाँव पुर वाले एकरे साथे मजा मारे, अपने भतारे के सुख नाई पावत बाटे, अपने आदमी के अपने बस में करे चाहत बाटे। ओए बाटे छिनरहवा बाबा के लगे इतनी बेर से आइ के हमार जबान खाली न होई पावे, एकदम निहुराए के मारा का। सुन, जवन तैके गोली दे हई, हाँ बाबा। एके ले जाए के मोन ले, और एक गिलास पानी रहे या लोटा रहे, जौन भी रहे, ओमा घोर दे साफ पानी में। और घोर के अपने आदमी के पियाए दे। का बाबा, ई पियाइम जब जड़ी बूटिया, हाँ। तो हमके माने लगिहैं? अरे, ऐसन माने लगी जैसे बैल होते हैं, पता हो ना? हाँ, हाँ। अब आज जैसे बरधा होइए न, या साँड़ होइए, या भैंसा होइए, उनमें जैसे तू हो बाबा ना? ए, अब बाबा के ते बुद्धि बताबे, पहले सुन। ना बाबा, गलत मत सोचा। भैंसा के गाड़ी में भाई मरचा पोंछ दे तो उन्हें इतना तेज भगी कि जौने कोनो सीमा नहीं। हाँ, हाँ। वैसे ते जहाँ अपने भतारे के पियाए, हाँ। ओकरे बाद तुरंते तोर भतार ले जाए, तैं के जौने पूरा खेत जोत दे। ये तो हम चाहत रहनी बाबा। हाँ? ये तो हम बाबा चाहत रहनी। सच्चा है? हाँ बाबा। हाँ, तो ओकरे पहले बाबा को संतुष्ट करे पड़े। सच्ची में? हाँ। उहर की के लखत हो? बाबा, ई सब बहुत गलत वाली बात। अरे, गलत के मतलब तोहरे साथे हम सुहाग रात नाय मनाइब कहते, हमार का मतलब कुछ दक्षिणा उक्षिणा दे। अच्छा, ओ, हाँ। उल्टा समझ लेनी हो। कुछ दक्षिणा दे। बाबा, दक्षिणा खुटवा में बान्हे रहे, गिर गया है कहीं। आय? खुटवा में बान्हे रहे, कहीं गिर गया है। अच्छा, चल, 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 निकल, निकल, निकल। जब तोर आदमी माने लागे, तो हमरे लगे ते फिर आए। बाबा, उ जौन नेबुआ रखले हवा, हाँ। हमें दे दा, हम घोर के पिए, हम अपने पति के पिए। नेबुआ घोर पीबू? हाँ। मारा पक्क से भाई जाई, जब उठ के भाग, यहाँ से भाग। जल्दी जाओ, पैसा ले जाके दे दे बकाया, भाग जो। अब मरचा दे दा। सब्जी बना। खूब दे का रे, तैके भाग, यहाँ से भाग, भाग। बाबा के नाम से कलंक बा। अजीब अजीब मेहरारू आ जाती हमरे लगे। एके शक्ति दे दे, अब जाए अपने भतारे के लगे एकदम खुश हो जाए। है ना? करे बहिनी, तोरे कहाँ से इतना जुआँ पड़ गई, इतना सुंदर है त? वो हॉस्टल में जो लड़कियां रहती हैं ना, उनको पड़ी हुई है। तोहे अकेल नाय सुतते के? हाँ? नहीं तो वहाँ पे अकेले नहीं रहने देते ना लोग, सबके साथ। हम ऐसे ढील ना हेरब, गाना सुनावा तब तोहे ढील हेरब हम। गाना सुनाओ? ओके। डली जावे मिसयूज मेरी सिंगारदानी, मेरी चढ़ती जवानी मांगे पानी पानी। कैसा लग रहा है? गनवा कहाँ से कुल सीखत हो तू? वो हॉस्टल में सब जब फ्री रहते हैं ना, तो भोजपुरी सॉन्ग लगा के सब लोग डांस करते हैं। का भौजी? का हो? ई के हो? हमार छोटकी बहिनिया हो गई। अरे। अरे तो छुई के? अरे बप्पा रे बप्पा। का भा? ई तोहार छोटकी बहिन है? हाँ। आय? का वो देखे नाहीं रहा का भाई? नहीं भौजी, हमने ना देखे रहे हैं। तो देखो के का करे था? एकदम भौजाई ने। हाँ। जैसे नरियर के गोला फोड़ दे, एकरी बाद नरियर उज्जर उज्जर गोर गोर, वैसे ही तोहार बहिन बाटिन हो। हमार तीनों बहिन ऐसे ही बाटिन। का तोहरी बहिन का नाम है? My name is Shraddha. का कहते हैं? श्रद्धा नाम हो गया। मेरा नाम है श्रद्धा, पर मुझे प्यार से सब बोलते हैं गुलाबो। आहा, गुलाबो। हम तोहार जीजा लागे। का भौजी, हमार परिचय बतावा। हाँ, हाँ, जीजा है लेकिन गाँव। भौजी, हमरो। मतलब आप पड़ोस के जीजू हो? हाँ। अरे भौजाई, मतलब हिम आपन और पराया दिखाई दू। अरे मतलब हमरे गाँव के है तो तोहे का कही? अरे मतलब मान जान इतना करीत भौजाई, जवन तू कहा तो सेवा करी तब ये कहबू। इनके बियाह करे के बाटे ही है, ये पढ़त लिखन तई थोड़ा नौकरी पाए जाए तब शादी करी। सड़ुआइन, तू कहिया आऊ है? मैं अभी कल ही तो आई हूँ हॉस्टल से। अच्छा, अच्छा, अच्छा। कहाँ पढ़ाइया करत रहे? इलाहाबाद में। अरे, इलाहाबाद भैया। तो हमरी ओर देखा सड़ुआइन। सड़ुआइन, हमरी ओर देखा। अरे, तो हथवा कैसन? हम 5 तक पढ़ाई करे है। 5 तक? हम 7 तक। ओहो। देखिए, सारे दुई क्लास जरूरी है ज्यादा बताई। हम जब पास हो गए, तू फेल हो गया, तो हम का करें? ई ना तो सबे कितना विदा आया है? भौजाई हो, हम हल्का फुल्का सुने हैं कि तोहार बहिन आए हैं। हाँ, और इलाहाबाद पढ़ाई करत रहन हॉस्पिटल में? नहीं। हॉस्टल में। हाँ, हॉस्टल में। हमने कहा इतना ही चुम्मा उम्मा ले, हाल चाल ले लेवा जाए। कैसन बात बोलत हो? सुना भौजाई, ओके, जाए दो, ओके छोड़ा। तब हम इसको मेरे पास से हटाओ, ये काला दिख रहा है मेरे को, हटाओ इसको। यार, सारे ही ना तो तई के कहत रहे दोनों पीली मिट्टी लगाओ। हाँ? सड़ुआइन, सड़ुआइन, हम कहत रहे ना, तब भौजाई हम सुने हैं ना कि भौजी के बहिन आई हैं, हमके चली जाओ ना घूम टहर ले, त सड़ुआइन चला अपन गाँव दिखा ले लिया जे भौजाई। अरे नाही, जानत हा बाटे ना भाई, यहीं चिल्लाई लगी है। जाए भौजी, जाए त भाई आधा घंटा में लिया चलाई मोर भौजी। अरे भौजाई, चिंता मत करा, भैया के त हमने परचाय लेब। कहाँ से ये दोनों आगे पकाने के लिए? कब से चलो, चलो, चलो। अरे का सड़ुआइन, अब ये कुल काबू हमने बाहरी ना है, गउँवा ही खाई। जाए भौजाई। हाँ? जाए दे। का चाहत हा तू? पहुँचाई दे अपने बहिनी के नैहरे का अपने? अरे भौजाई, जाए दे, आधा घंटा में लिया चला आइब हो। कौनो बात आवे के ना चाहे फिर ना, बाद ना, में। अरे, भगवान जाने। तोहार बात, कौनो बात नहीं आई, खाली चला सड़ुआइन, चला तो, हाँ, चला तो अपन नार दिखा। जा, अगर कौनो बात हो ना तो तोहार झोटी बीने हम बताई देत हई। किला पहले दिखा, हाँ। आवा, आवा, चला, चला। जल्दी आया। ठीक बा भौजी। हाँ, एनहु सभे आई गयन है। अब एक जने ही चट्ठ बात सुनई, चली खाना पीना बनई लेई हम। आवा सड़ुआइन, जानत हू? हमार गांव इतना सुंदर बा, इतना सुंदर बा ना। अच्छा। बतावत है, एक बार तू पूरा गांव अगर देख लेबू हमार, तो कबहो हमरे गांव के तू भुलाबे न करबू। अच्छा। हाँ। दिखाइए। बतावत वैसे हरियाली तो काफी अच्छी है यहाँ की। ए सड़ुआइन। का रे? ई के हउवे? सड़ुआइन है, काहे के? केकर सड़ुआइन है? खलीफा भैया के। खलीफा भैया के सड़ुआइन तू लेके घूमत है? हाँ, का भा? अरे तू हमने कक्का लागत, कौन हमार भाई लागत, कम से कम कुछ लाज शरम कइले। तो कैसन लाज शरम रे? तोर मौसी लगी? हमार मौसी लगी, हमार सड़ुआइन लगी? बारह ससुरा भाई जवन हुआ। हाँ, हाँ, हाँ। हमार सड़ुआइन ना है। हाँ, तो तू काहे ले घूमत, घूमे के हमने के चाहे ना। तै घूमबे? और का ना? तै घूमबे? हाँ। घुमवाई दे। भाग, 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 यहाँ भाग। हाँ, यहाँ सड़ुआइन ले घूमे। भैया, वो बहुत पागल बा। हाँ, वो थोड़ा मिनट, कहत रहे आधा घंटा मिनट तक कतौ चला जाते हैं। नहीं भैया, ये। आवा सड़ुआइन, जंतु ना आए तू। ऐसन हम ना, हम ही कहत रहे, हमार गांव बगीचा से भरपूर, नार खोर से भरपूर, घर दुआर से भरपूर, एकदम कसा बा, पहिले तू का देखबू? अरे सढ़ुआइन, कैसे? सही से चलो, इसको समझा दो यार, ए, कैसे चलो? अनमादी जिन करे सारे। ना, नहीं। सढ़ुआइनी के ऊपर एकदम खरोंच न लागे के चाहे। आओ सढ़ुआइन, जान तू नदियो बढ़ा हमने के है। हाँ। हाँ। चलो, तुमको उसमें धक्का दे दूँ। अरे नहीं। ए सढ़ुआइन, कहाँ इलाहाबाद में पढ़त रहे हो? हाँ। हैं? अच्छा, ई कहत रहे, गलवा पे का, मतलब, काहे केतना चमकत बा तोहार गलवा? घाटा लगाए है। नो, ग्लो है, ग्लो। का? ग्लो है। गुलाब? गुलाब नहीं, ग्लो। ग्लो भैया, ग्लो। अच्छा, मतलब सुंदर। या। अच्छा, अच्छा, अच्छा। थोड़ा ये सढ़ुआइन ना, हम ई कहत रहे ना, पढ़ाई लिखाई हम कम करे है, तो थोड़ा सा भाई इंग्लिश हमने के सामने मत कोई बात नहीं, मैं आपको बता दूंगी ना, जहाँ पे आपको नहीं समझ में आएगा तो। अच्छा, हे सढ़ुआइन, हम ई कहत रहे। क्या? कुछ खाबू ओबू? हाँ यार, भूख तो लगा है मुझे। का खाबू? कुछ भी खा लेंगे। ये त यहाँ से जाबे लौंग लता लिएबे? लौंग लता। नहीं, और कुछ खिया दा। अरे लौंग लता लिया, एकदम सीरादार भौजा, सढ़ुआइन के जौन हवे चटाई दिया जाए, खाए ले नहु चाट चाट लौंग लता। मुझे मीठा नहीं पसंद है। हाँ, मीठा। अच्छा, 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 सुनो, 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 तब अंडा का आमलेट चले? वो खा लूंगी। हाँ, हाँ, अच्छा, ठीक। अंडा रोल भी चलेगा, वो खा अंडा रोल? एकदम सढ़ुआइन, हम तोहे जवन जवन चीज खियाई, तू कहबू, क्या बात है। केला वाला खात हो? खात रे मोबाइल। केला नहीं खाती मैं। मोबाइल नंबर मिले? हाँ। देबू? दीदी से ले लीजिएगा। नहीं, तू आपन देबू? तो दीदी दे देंगी ना मेरी। चल अच्छा, नदी किनारे पहले तोहे घुमाई। आवा सढ़ुआइन, ई जौनी जगह तोहे हम लिया के चला है ना, मतलब ई जान ल जैसे झरना उरना का बोलत हैं जौन पनिया गिरत है। शिमला उमला में। वैसा ही लग रहा है, काफी अच्छा लग रहा है। उ कुल फेल बाटे। देहात में एकदम सुंदर वातावरण मिले। ठंडी ठंडी हवा भी लग रही है। एकदम ठंडा ठंडा नार खोर जुट्टा झाड़ी, एकदम चाहे जहाँ मन का अपन माने गुटखा पुकार खा, मौज मस्ती उड़ावा, समझत हो ना? वो तो आप लोग खाते होंगे गुटखा पुकार। आवा, अभी देखा मंदिर, देखा भगवान भोलेनाथ के मंदिर। अच्छा। पहरेदार बजरंग बली, बगल में गणेश भगवान। एकरे बाद देखा वाह, बजरंग बली के मंदिर, भगवान विष्णु के मंदिर। इहाँ हमरे गाँव के जितना लवंडा लफाड़ी रहत हैं, माने आए के जौन हो अपन टाइम पास करत हैं, मौज मस्ती करत हैं, पूजा पाठ करत हैं। ठीक, अब आगे तो लिया चलिए अंदर से। अच्छा लागत है? बहुत अच्छा लग रहा है। एकदम सढ़ुआइन, खाली तू भिड़ी रहा, तोहे देखा का का करीत है। अब तोहे देखा, ई जंगल जौन देखत हूँ, अब यही जंगले में से निकालत है। अब तोहे ले चलब एकदम गझिन जुट टहनी में। वो क्या होता है? अरे ये सढ़ुआइन, यहाँ देखबू ना एकदम तोहे पता ना जुट टहनी का होता है? अरे सरपताही, सरपताही। अच्छा, सरपताही को जुट्टानी बोलते हैं? हाँ, जहाँ वही में कितना जने। अच्छा, जाए दे भाई, जाए दे भैया। आवा तू खाली। क्या क्या आप लोग बोलते हो, मेरे को समझ नहीं आता कुछ। अरे, हमार कहे के मतलब न, जहाँ उ लिल्ली गैया वैया रहत हैं। अच्छा, जानवर रहते हैं वहाँ? हाँ, हाँ, जानवर रहत हैं, जानवर। सढ़ुआइन, ई देखा, एकदम गुफादार जंगल है। हाँ यार, सच में बहुत डरावना लग रहा है मगर। लेकिन डराए वाली बात कौनो ना है। देहात में अगर जौन हुए जंगल न मिले, जुट्टा सरपत न मिले, तो फिर का फायदा देहात के? हाँ, यही सब तो होता है यहाँ पे देहात में। भाई, देहात में का मिले? यह कुल मिले न। ते अरे, का भैया? का रे? इन्हें कहाँ ले जाता? के हो? खलीफा के सढ़ुआइन हैं सारे। अरे बाप रे बाप, इतनी सुंदर। ए मेले भैया। हैं? रुका, रुका, पहले ई सार बहुत छिनरा बा। रे सारे। कहाँ ते गे रहे? इधर ले भैया, हम छिप खेलावे। हाँ? हे, सढ़ुआइन है रवा। हम ई कहत रहे ना, तनिका ऐसे बच बचाई के रहूं। हाँ। हम तोर तारीफ करते हैं सारे। हाँ, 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 हम ये गाँव के सबसे सज्जन लइका आइला। हाँ। हमारा सढ़ुआइन ना, और कबो भी जरूरत पड़ी मछरी उछरी के, तो हमें फोन करिया। 962191 351 नंबर हमार। अरे नंबर हमार हो। ई है सढ़ुआइन देखत हो। अरे खलीफा के सढ़ुआइन है, इलाहाबाद जौन हुआ हॉस्पिटल पढ़त हिन। हॉस्टल में। हाँ, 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 अच्छा, हॉस्टल में। हाँ, हाँ, भौजी, हम तीन तक पढ़ लेला, तीन में तीन बार फेल है। भौजी के हो? अरे, साली। सॉरी, सढ़ुआइन। भौजी के बहिन है, सढ़ुआइन है, पागल सारे। निकल जाला भैया, निकल जाला। हाँ, तीन में तीन बार हम फेल हईला। सढ़ुआइन, कम ऑन। चल। चला। ताई कहाँ जात है? तू लोगन के संगे। का लेवई? अरे भाई, कहाँ ले जाता तू इन लोगन के? घुमावत है। हाँ, तो हमहू घुमाई। रुका, कहाँ जात रहे थे? ज्यादा मत बोल सारे करियवा, हम जात रहे घरे, लेकिन देख रहे अब इतनी सुंदर सड़ुआइन हईन, त हमहू कहली तई हमहू हाथ साफ कर ली। चल, चल, तब अच्छा, चल। अरे सड़ुआइन, देख ले, यो बेचारा तोरे ऊपर दीवाना चलो, है। चलने दो ना, चल। साथ में चलो। चल, अब ससुर नवादी जिन करे, पगलाई जिन दिखाया। ना, ना। हाँ। तो सड़ुआइन, का नाम है तोहार? मेरा नाम श्रद्धा। श्रद्धा। उर्फ गुलाबो। प्यार से लोग बोलते हैं गुलाबो। हाँ। तब इतना सुंदर है ये है। हे सड़ुआइन, हम ई कहत रहे, कौने शैम्पू से तू आपन बरवा धोवत हो? हाँ। नॉर्मल ही है, नॉर्मल जो सब लोग यूज करते हैं वही। बहुत सुंदर महकत, जैसे लागत है कि एकदम चमेली। हाँ? चमेली। चल धर, तै ना जानते। हम ई कहत रहे, तब अब कहाँ चली? बदतमीजी, बदतमीजी, आय, बदतमीजी। हमने सरवा कब्बई जौन हो भौजी के बहिनी के साथे साथे टहरत है, सड़ुआइन के साथे, जरा छुए के कोशिश नहीं करत है। मन तो बहुत कहत बा, लेकिन छुई नहीं पावत है। अब तू ससुर पहुँचते छुई दे। पहले इनकर नाखून कटवाओ, हमरे नाकी में लग गल। तोहर आँख निकाल नहीं। हाँ। सड़ुआइन? हाँ, हाँ, चला। चला। जहाँ लग तोहे खेत, खरिहान, अंदिर मंदिर पूरा टहराए दे। हाँ। और ई सड़क हुए हमार सभे के। ओह my God, ये क्या है? अरे ये सड़ुआइन, ये गड्ढा है। मुझे लगा तालाब है। नहीं। नहीं, गड्ढा के मतलब गड़हा है। हाँ, ओ। एमन तो चाय गिरा के चली गल हो। ई चाय है सारे? कलरवा वैसे। पानी बरता चाय है? अरे सड़ुआइन के पटाक हक ना है। जब वैसे चला सड़ुआइन, बचाई के। आवा उठाई ले का? नहीं, नहीं, उठा अब कहाँ चलबू तू सड़ुआइन? अब मैं थक गई हूँ, घर पे चलो लेके आओ। अरे घरे इतने जल्दी जाबू? नहीं, मैं बहुत भूख लगी है मुझे। सुना, सुना। रुका, अब तो इतनी जल्दी घरे जाबू तो मजा ना आए सड़ुआइन। ए भैया, एक मिनट रुका। कहत रहे सड़ुआइन, हम इतना करिया है, तू इतना गोर हऊ, कौनो क्रीम बताई तू हमें। चलो तुमको बता देंगे कुछ। आ? भाई से गोबर लगा सारे। त ई ना है। तुमको ऐसा कोई क्रीम बताएंगे ना, हाँ। ब्लैक से व्हाइट हो जाओगे। नहीं। सड़ुआइन, हे सड़ुआइन, सड़ुआइन हम ई कहत रहे, तब आप कहाँ चली? अब घर चलो। हे, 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 किलवा ना देखबू? हे भाई, हे, इन्हें आम और कटहर खीता का है गाँव का। आम कटहर खाबू? नहीं, मैं घर पे चलूंगी, गर्मी हो रहा है बहुत मुझे। चला, अच्छा, चला, चला, तोहनी जाई चलती घरे। हमार बतिया ना मान। अरे, नहीं, नहीं, दीदी बहुत सावन में हो सड़ुआइन। हे सड़ुआइन, सुना, सुना, इधर आ रे। सारे ले भगा जाते, मारे भाई जौन हाथ ना। करियवा सार बहुत बटे। हम ई कहत रहे ना, तोहरे ऊपर हम एक खे भाई अपने मन में गाना सोचे हैं, कहा सुना दे दो लाइन। सुनाइए। सुना दी? ई जितनी सड़ुआइन गाँव में सबकर आवत है ना, हम सबके सुनाइत है। ओ। अरे एक दिन सावन में हो सड़ुआइन, एक दिन सावन में हो सड़ुआइन, घरे से भगाए ले जाब। हमके घरवा बोलउतू ना, अपने छोटकी बहिनिया से हमारो, अपने छोटकी बहिनिया से हमारो, तोहू सेटिंग करउतू ना। मेरी कोई छोटी बहन ही नहीं है, चलो। मतलब फला? मैं खुद छोटी हूँ। कौनो बात ना, हमार तोहार सेटिंग ठीक रहे ना। नहीं, कैसी सेटिंग? पागल हो गया? अरे सड़ुआइन समझा करा। आप चला। मेरे जीजू लगते हो। मशीन लगवाए सारे ढाले के ढलिहें कि न ढलिहें, 10 रुपया कम होइ जाए सारे कौ लेइहें न, और ढलाई करे बदे गांड़ फाटत है, हैं? सुनत है रे? सही है भाई, पानी दे। पता ना का करवइया हैं इन्ने। लेबरो सारे बहुत हरामी होइ गए हैं। आ गया? हाँ। का बा, कमो तार फाइनल बा? कमवा लगवाए के आए हैं, देखा करत हैं उन्ने। अरे तो पैसा वैसा मिले कि बस खाली लगवाए अरे पैसा मिले जब कमवा पूरा होए तब मिले कि पहले तो जेब में पैसे भर दे। काम करी रोज, पैसे एको दिन न लिए हैं। अरे तो कहा थे कुछ बनावना है? नहीं। अबे जाए के हमें गुलजारगंज। तो का करी जाए के हो तो? कामे पे जाए के हो। तो कमवे पे जाए के हो तो का करी? तो कुछ दे बनाए के। काव देई, आटा चुक गवा हुए। अब कहाँ गइन हो सढ़ुआइन? ना बना से तीन तीन जने हो, चार चार जने? गई हन घूमे। कहाँ? अरे उहै मठोरन और गड़बड़ लिया गरन घुमावे भी तो कहतन कि भौजी वहाँ 1 घंटा में लिया के छोड़ देत है। करे? का करे उन्हें संगते भेज दे है? तैके कुछ पता बा? हैं? बिहान कुछ हो जाए, केकर बेइज्जती होए? और पहली बात इलाहाबाद से पढ़ के लड़की आए बा, कथा बदे अपने घरे बोला के लिया है, यही करे बदे? का करी, नाहीं मानेस त? मैं कहन का कह जत भौजी हमें लिया जाए त घुमाए के पहुँचाए देत बाटी है। दुलारे के हमार बहिन हउए, घूमे दे। त दुलारे के बहिन है त घुमावा तब दूसरे के संग है, हाँ? केस दूसरे के संग है? दूसर ना हन त का ती हम हई? तू जानत सुनत बाटी ना। का जानत सुनत हऊ? ठीक ठाक बाटे ना, और का जानत सुनत? कालिए त हम एक ठी समोसा दे दे, बहुत तेज भड़क गऊ। जेकर जैसन करतब रहे वैसन सुने। नाहीं तो उन्हें करतब बढ़िया बा। तोसे तो ठीक ही बाटे। हमसे ठीक बा ना? हाँ। तब कौनो बात हो जाए, समझू तू। काऊ बात हो जाए, जैसे मम्मी पापा ओकर छोड़े बाटे ना, वैसे उ मनमानी रहा ही चाहत बाटे है, तो घूमे दो ओके। अच्छा। मनमानी घूमे जैसे। तो एक काम करा, तू उन्हें पहुँचवाए दे। कैसे भी तो पहुँचवाए दे। वैसे पहुँचवाए दे। खियावे में तोहई भारी पड़त का? खियावे में भारी नाहीं पड़त, ई बेइज्जती हम ना, बेइज्जती में भारी पड़त है। कवन तोहार इज्जत गई है? काहे के ना जात, पूरा गाँव एक नई लड़की घूमता। तो का भा? बाहरी लड़की, गाँव का लड़की हो का उ? आई तो हमार बहिनिये ना हम। तोहार बहिनिया हो तो तोहसे तो हम खुदे डरात रही थे। कौनो बहकाने ले साले ले जाए। हाँ, बहका ले जाए। तोहार करतब सही रहते कुल ठीक बा, ना सही रहते कुछ ना। अरे तोहार करतब बहुत बढ़िया बा। ए देखा, हमसे तड़का गरजे जिन, बता। तड़का गरजे वाली बात करत हऊ, पहला नंबर तो उन्हें पहुँचावा, न बुढ़ऊ के बोला के भिजवावा। का चाहत हा तू? आवा सड़ुआइन, लेकिन ये आज बड़ी मजा है। का भैया? कहाँ घूमत है लेके भाई तू? हाँ? अरे, ये गाँव घुमावे भैया। गाँव घुमावे के रहा, जींस पैंट पे, अथुआ पे? ए भैया, हाँ? का इधर आओ रे, तोका भी तो देखत है, कब से चिल्लात हन बिना मतलब के। क्या हुआ? लेकिन एक बात बा भौजी हो, हम्मे ना पता रहा तोहार जितना बिया विचार बा, कुल एकदम, मतलब, जई बहिन है, कुल ऐसे बाटे। रसगुल्ला। चल, हट, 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 मटर ना, हट, हट। हाँ? ए, ए, हट से। ए, ए, भाई, ए, हमार बात। कहाँ लिया गे रहा भैया? भैया, कतौ ना लिया गे रहे, ना खाली लेगे रहे, अपन गाँव टहराई का है, नाव कुल दिखाए है, नदी किनारे उनारे। गाँव टहराया है? हाँ। नाव बैठा घुमाया है। अमवा के खिले से, अमवा। हाँ? कुछ उल्टा सीधा नहीं बना? अरे भौजी, तो उ कहे कि हम उल्टा सीधा करे है, उ कहे? नहीं, बस घुमाए हैं, वहाँ नदी के पास में लेके गए थे। हाँ। क्या? अच्छी जगह लेके गए। तोहार कसम खाए कहत है ना? हमार कसम खात है? तोहरे सढ़ुआइनी के नहीं, सढ़ुआइनी आज तक सरवा गाँव के लियाइबे नहीं करे। हाँ। अरे भाई, हम कहे ना, हमरे बहिनी नहीं केहू हौ ना। हमरे सढ़ुआइनी नहीं, जैसे रसगुल्ला समझे, हैं? हाँ भैया। अच्छा। ए भैया, हमारा बतिया सुनबा यार। हाँ। पेड़ चढ़ के सरवा आम हम खियैली है, कटहर हम खियैली है, हमार कोनो नाम है निशान नहीं। कटहर खियाए है? इधर आओ तू। हाँ, हाँ भौजी। कौनो पेड़ में आम फरा बाटे हो ए सीजनवा में? अरे लास्ट एकदम चलत रहा स्टेज, तीन ठे आम लौकल है, एक ठे न देली है, एक ठे हम खैली है, एक ठे बड़का भैया खैना है। का रे बहिनी? अरे भौजी, जानते हो और तौर, जौन पहिले तो हम चटावत रहे, उहो चटाए रहे। कैसन उल्टा सीधा बोलत हो? हट साले, हट। भैया। हट से, हट। अरे भैया, ओकर का मतलब, बर्फ खियाए से। हाँ। बर्फ खियाए से। हाँ। तीन वाला। एक काम कर, हाँ। तै बहुत जल्दी भाग यहाँ से। अरे काहे? बहुत जल्दी भाग। अरे ना। ताकि हम देखे ना चाहित। हट यहाँ से। शांत रहबा कि ना शांत रहबा तू? नान नान लड़किन के हमेशा चिल्लात रही है बिना मतलब के। ए भौजी। का बोलत हो? भैया। नान नान लड़किया हो, ना। भैया, हे भैया। भाटा बढ़े थे, उरुराबुन करे। ए भैया, हम एक ही आपसे बात कहे चाहते हैं। हाँ, बोला। कहत रहे भैया ना, अपने सढ़ुआइनी से अगर हमार बियाह कराए देता भैया ना, तोहार गोड़ हम आप जिंदगी भर धोई। हम कराए दे? हाँ भैया। कहो, ई भी तो हे या बोलाए है, इनसे पूछा। शांत रहा। एक दाई हमसे पूछा है, ये भी तो तू हमरे बहिनी घुमा के लिया गा रहा, हाँ? अच्छा, मान लो भौजी, हम तोहरे पकड़ा। नहीं, तू हम का पकड़? मने गोड़वा धरा भौजी, एक दइया काले अपने सढ़ुआइनी बियाह कराए, बस भौजी। हाँ, हे, हे भौजी। तोहरी के नहीं ना, ओकरे पीछे 30 लड़के टहरत हैं। सुना, देखा ना कैसे ओकरे जीभी के पानी गिरत है। 30 ठे? सही बात है। अरे भैया, तू पागल हुआ। सुना हमार बात। ठीक से रहा, बहिनी के यहाँ आइयो ना, ना इज्जतिया उतार लेबै हम। अरे। अब हम माई बाबू के बुलाई के हम भेजत हई तोहई। ए भौजी। का? 30 टहरन के पीछे एनहू के जीभी के पानी गिरत है, देख ले। ऐसे ना हवाई करी ने, नहीं सोचे हाँ। अपन लाल किला दिखाई दे। इधर आओ रे, तई इधर आओ। अरे भौजाई। कहाँ वाला लाल किला दिखाओगे भैया? जौनपुर जिला वाला। जौनपुर वाला? हाँ, शाही पुलक बगलिया लाल किला बाटे, तोरे सढ़ुआइनी दिखाई दे भैया ना, इलाहाबाद के एकदम भुला जाता। अच्छा भैया। हाँ और ना, और भूल भुलैया में ले जितन। भूल भुलैया में ले जाबे। और का? का कहता भैया तुम? हैं? सदिया कराइबा? सदिया करा दे? हाँ। जैसन अच्छा भैया, जैसन। सदिया करा दे? हैं? सदिया करा दे? जा अरे, केहू के ऊपर हाथ अबे करा दे सदिया? हैं? करावत है वहाँ सदिया? ए, ए, लेकिन एक बात है, एकदम मस्त सढ़ुआइन हन भैया। तू का कहा चाहत है? हम कहा चाहती उनकर न करी, बात हमार करा दो। का तोहरो करा देत है, तोहरो करा देत है। एक बात बा भैया, वो लड़किया के मालिक हम हई कि ओकर माई बाबू मालिक हैं? कहा थी भैया? हैं? वो आइब हमरे घरे ना रहइ बदे? हे भैया। हमन तोरे घरे आली। हमरे घरे आए है जवन हो, तो हमरे गाँव में है। इधर आवा पहले तू। हे भैया। हाँ। तोरे खियाल बा कि नहीं? आ? कितना बिटिया तू मारा था? बियाह कर तब करे दे। आ? तब बियाह कर दे। जैसे मान लो मजाक ही करत हन तो कौन गलत मजाक का करत हन? उन्हें सही कहा था। बाबूजी हो। हाँ? 4 दिना के अंदर देखा का करी था। जा करा जौन करे के होई। तू? ए, सुना, इधर आवा। हाँ। जा जौन कहत रे बा। कौनो सदी बदी बात हउ का? नहीं भौजाई। हाँ? नहीं ते। करे कौनो बात हउवे का? हाँ? कोई बात नहीं, ए मठरना। तै काहे छे लपकावत है जीभ? भाग सारे, भाग, भाग इसे, भाग। ए, भाग इसे, हट इसे, तुम भाग, भाग, हट। जवन बात होई ना, साफ साफ बताए दे। देखा, यही बहनी के यहाँ आई हूँ, अपने जीजा जी, दीदी की इज्जत जिन उतारा, बता कोई बात नहीं है, मैं तो घूमने गई थी उन लोग के साथ, तो वही पता नहीं क्या क्या लोग सोच रहे हैं। ये की कपड़ा घूमे गए रहू? शहर में ऐसे ही पहनते हैं लोग। शहर में ऐसे ही पहनते हैं। मतलब शादी वादी कैसन बात होगी? वो लोग ही बोल रहे थे, मुझे क्या पता। चलो, तुम्हें बाद में बताओ, चलो तू घरे में। लेके जा, हैं, घुमावा। और बियाहवा कइ देहू मुत्तनवा से, ठीक हो?